सासू अम्मा, काहे बुलाऊ है? हे दुलहिनिया, का जानी काहे हमार जियरा वैसे धुकुर धुकुर करत बाय बहिनी, हमरे बहुत डेर लागत बाय अंदरवा से। क्या सासू अम्मा, रोज यहीं सोवत रहू, नाहीं डेरात रहू, आज तोहरे डेर लागत बाय? सही कहत है दुलहिन, एक्को जनी हमरे लगे सोई जा। अहे जिज्जिया, जब बूढ़ा के जियरा डेरात बा, त काहे ना सोई जातू एनही के लगा? अकेले डेरात होइहें, बूढ़ पुरनिया हईन। हाँ जिज्जी, सोई जा, हमरे सब जात हई घरे में सोई जाबे। हाँ बड़की दुलहिन, यहीं हमरे लगे सोवा, हमार जियरा बहुत डेरात बाय दुलहिन, बहुत लागत बाय जैसे कौनो अनहोनी होए वाली बाय बहिनी। हे सासू अम्मा, शुभ शुभ बोला रात या, ऐसन बात ना बोला, नहीं तो अब सब डेराए लगिहें, घरों में केउ ना अकेले सोवे जइहें। हाँ सासू अम्मा, अब्बे ना तो हमरो डर लागे लागे। अब की अइहीं सासू अम्मा ना तो कहि दू एक जने घरे रहिहें चाहे जे। ऐसन तीनों जने चला जात हन, कैसे हमरे सभे रहित है, हमरे सब जानित है। हाँ, सही कहती हऊ दुलहिन, हमरो मन कहत है कि एक मिला घरे रहे, लेकिन कौनो सुनबे नाहीं करते हमार बतिया। अच्छा तो जा सोई जा छोटका, बहुत रात होत बा बहिनी, 10 बजत बा। ठीक बाटे जिज्जी। अच्छा सासू अम्मा, अब लेटा तो सोई जा। हे दुलहिन हे, जैसे हउहे अपने पिछवा लख, जैसे लागत केहू बत्ती लकर लकर बारत बा। जा सासू अम्मा, तोहका केतना समझाई, केतना दाईं कहे है कि राती कुछ ना बोला करा, दिवाली के कान होत है। अब तो बूढ़ा सोई गइन, चली जात है हम घरे में सोवे। हाँ बहिनी, कहियो दुआरे मुहारे ना सोई रहा तो सरम लागत है। अब बूढ़ा हैं तो रोज सोवत हैं, उनके आदत पड़ी बा। अब हम कैसे सोई दुआरे मुहारे? हे सारे, अबहिन के घरा मेहररुआ जागत बिया। अरे भाई, सही कहत है, लुकाई जा, लुकाए। मेहररुआ देख ले तो चीन्ह ले, एके निगाह बहुत तेज बिया। लागत बाय हमरे पिछवा कौनो भुनभुनात है। इहाँ कुल तो कौनो नाई देखात बाटेन। अरे तब कैसे हम्मे लागत रहा कि हमरे पिछवा कौनो भनभनात है? अरे जिज्जी दौड़ा, दौड़ा जिज्जी। ए सासू अम्मा, सासू अम्मा, जिज्जी हो। ये छोटकी हमरे काहे चिल्लाती हैं इन दोनों? हम्मे पता रहा, हम घरे में नाई सोवत हई, ओन्ने जरूर डेरइहैं राती के। जाई देखी काहे चिल्लाती हैं इन दोनों। जिज्जी हो, ए जिज्जी, आवत हई छोटकी, रुकी रहो। ए सारे भाग आओ, भाग आओ, मोटकी मेहररुआ जात ब्या। हे भाई, तू यही बुढ़िया के लगा रहत्या, तो हम कल्ले से घर में घुस जाइत। उन्हें मेहररुआ अब गइन वहरी। नाही भाई, हम अकेले ना रहब, हम मोटकी के बहुत डेराइत है। अरे, उ मोटकी अगर जेका पकड़ पावत है ना, उ जिंदा नाई छोड़त। हम तोहरे साथे साथे घरे में चलब। कहो भाई, हमरे साथे तो चलबे, मान ला केहू पीछे से पहुँच गया, पकड़ लीस, तो दोनों जने पकड़ जाब। अब अगर तू हियाँ रहबे बुढ़िया के लगा, केहू आए जाए तो बतइबे तो। अच्छा ठीक बाटे, जा। अब जात है, एक दुइ जनी तो हमार कुछ कह नाई सकतिन। वैसे इनके घरे में केहू मरद उरद रहते न नाई, तीनों जने बहरे रहत हन। बहुत पहिले से पता बाय हम्मे, तो का करी, मेहरारून के कितनी औकात होत है। अपना तो घरे में घुस गएन, हम हियाँ कहि देहन बुढ़िया के लगे, अब्बे कौनो आई जाए, हम भागू न पाइब। अरे बुढ़िया जागे ना रे, जागे ना। ए भगवान, हे बुढ़िया जागत ब्या कि सोते में राम राम करत ब्या। अरे ई कवन तलवार लइके हमरे गोड़वा के लगा खड़ा बा? कहे है बहिनी, एक जनी हमरे लगे सोऊ, हमरे डेर लागत ब्या, लेकिन एक जनी ना यहीं सोए पाई। अब हम काव कही, ई तो आइके हमरे गोड़वा के लगा खड़ा बाय, हम बोलू ना सकत हई। कल्ले में उठी और कल्ले में खसक लेई। अरे भाई, जल्दीन किहा, जल्दीन, बुढ़िया जागत बा। हाँ, ई बुढ़िया कहाँ चली गई इतना जल्दी? बुढ़िया तो निकल गए, अब वो खुदे गोहार लगाई ले, अब हम भाग लेई अपन जान लइके। हे भाई, हम गए, तू अपन ही फंसा रहा। कहाँ बहिनी छोटका, तुहूँ गजब डेरात हो। नाही जिज्जी, केहू रहा है, केहू रहा है जिज्जी, हम देखे है। ए बहिनी, केहू होत देखात ना, कहाँ चला जाते आखिर में? अरे दुलहिन, अरे दुलहिन, हम्मे छोड़ के चली आऊ है। हमरे खटियवा के लगा का जनी कवन तलवार लइके खड़ा रहा बहिनी। अरे हमारे अखिया खुली, हम्मे भगाई दा उठ के। अरे बहिनी, अरे बहिनी, हमरे तो डेरे अस लगी है, सांस ना ले पावत हई। ई लागत बाय कौनो जरूर बाय, तबे तो सब देखत बाय हमरे घरा में। हमहू क आवाज सुनान रही है। अच्छा, तोहरे सब यहीं खड़ा रहत जाया आगे, हम जात है घरे में देखित है। अरे मोर जिज्जी, अरे मोर जिज्जी, अगवा ना बढ़ू, ओन्ने नोही लुकान है। जा छोटका, इतना नाई जीव छोट करे के चाही। आवे, देखी तो के हैं। अरे कहाँ हैं, अइहें? हे छोटकी हे, वो बंदुकिया लेके आ, जिज्जी के दई दे। निकर रे, देखी तो तन्नन कहाँ हया। हे मोटका, आपन जिंदगी चाहती हो तो बगल होई जा। काहे के बगल होई जाई? तन्नन हमरे घरे में चोरी करबे, हम बगल होई जाई? कितना सामान हमार चोराए है, पहले देखाओ। अरे सासू अम्मा, ई तो कुल चोराए लिहिस हो। अरे छोटकी, लाओ जल्दी से। अब बगल होई जात जाऊ हमरे सामने से, नाहीं तो एक एक चाकू मारब ना, चीन्ह न मिलबू। आपन जिंदगी चाहू तो बगल होई जाऊ। अरे दुलहिन, भाग चला, ओन्ने गड़ासा, बाका, चाकू, तलवार कुल लेहे हैं बहिनी, भाग चला। ऐसे कैसे सासू अम्मा भाग चलबे? हमरे मर्दन के कमाई है, बेचारन बहरे कमाए कमाए हमरे सबके गहना गुरिया बनवाए हैं, हम छोड़ देबे हो? वही तलवरिया से एक तलवार दई दे मोटकी मेहररुआ का, अब कुल भाग जइहें। सही कहत है, अब तो पकड़े ग हई, अब कुछ कई के भागे के बा। ला जिज्जी, ला, लाई दे। का कहत रहा तलवरिया से मरिब्या, अब आपन जान बचावा। तोहरे सबका का लागत रहा, हैं? गाँव के मुखिया, इनके घर में कुछ बाय ना, खाली धने धरम बा, लूट के लइके निकल चला। अरे नाही जिज्जी, इनके सबका लागत रहा होए कि केहू मरद तो बाटे न नाई, मेहररुए का कई लेइहें। अब देखै मेहररुआ का कई लेइहें। हे भाई, हे भाई भागा, ई तो देखत है बंदुकियो चलावे जानत है मेहररुआ। अरे उ दागत बाटे, लखा गोलिया कैसे आवत ब्या। भाई हम तो भागे, तू रहा यहीं। ओए तो भागे ने तू लिहे जा। ए हमहू भाग जाब, आपन जान थोड़ी गंवाइब। जान बचाए तो का जनी के घरे में चोरी करब। ले जिज्जी, अपने घरे में तलवार नाई रही, तलवारो मिली गए, धई ल्या। अरे जिज्जी, जान ला बहुत हिम्मत किहू, बहुत, कि जवन कुल धन बचाई लिहू घरे के। अरे छोटका, ऐसे जाई देबे? हमरे ससुर जी कुल चीज घरे में बनाए हैं, तो ऐसे जाई देब हम? अरे ससुर जी बंदूक धरे हैं, चलावे सिखाए हैं, ऐसे सूरा करम जाई देब हम चोरवन का? अरे जिज्जी, अरे जिज्जी, हमारा 3 लाख का हार रहा है, बचाए लिहू, बहुत नीक किहू जिज्जी। अरे दुलहिन, तोहरे हिम्मत के दाज देइ के परे, हमार तो हिम्मतइ छोट होइ गे रहा बहिनी। तो बहिनी कुछ नाहीं समझे में आवत रहा, ये मन कहत रहा जाए, अगर उन्हें खुश हैं तो लइके जाए, जवन लइके जात हैं। का सासू माँ, जब तक जान रहे ना तब तक जहान रहे। हाँ तो भैया बहिनी लोग, तोहरे सभे जान ला, हिम्मत कभो हारे के नाहीं चाही। हाँ तो वीडियो कैसे लागे कमेंट कइके जरूर बताया। और वीडियो में अपने आपन नाम लिख देत जाया, आगे वाले वीडियो में सबके नाम लइ जाए। और हाँ भैया लोग, आगे वाले वीडियो में जे आप कमेंट किहे रहे आपन नाम जरूर सुना। सास बहू कहानी चैनल वाले भैया वीडियो में कमेंट करे ताई तहे दिल से नमस्कार। हाँ बहिनी पूजा सिंह वीडियो में कमेंट करे ताई तहे दिल से नमस्कार। अमृता वीडियो में कमेंट करे ताई नमस्कार। ठीक बा भैया लोग, अब मिलित है आगे वाले वीडियो में।